का भाई होता है, आय? खचार, खचार। उठा, पहले बताई तोका हम। कहाँ आया है तू? अरे, बेचारी कहिस धनवा कटाए दे, तो हम कहे कटाए देई। बेचारी, बेचारी के का है, यहाँ धान कटावे आए, आपन नाही काटे के। नीक मेहरारू देखबे, चला हुआ है। कस बेटवा, कहाँ की तैयारी आई? बाबू, जाते धान काटे। वाह बेटवा, वाह। हाँ बेटवा, असकर के धान काट ले, नहीं बदरी घेरे अगर बढ़ जाए, जान ले गेंडा लाग जाए धाने में, सब नाश होइ जाए। तो उहे सोचे रहे बाबू, समय से कट जाए। जल्दी आओ रे। ए बेटवा। हाँ बाबू। कहाँ अंकल जाता? धान काटे। अरे धान काटे जाता तो कहाँ जाता अंकल लेके सथुआ? ससुरारी जाती बाबू। बाबू, चप्पल काहे उतारता है? बुजुर्ग लोग कह के रहे हैं, कुछ नए काम करे से पहले चप्पल उतार दे के चाही। अरे बाबू, मंदिर में थोड़ी खड़ा है। ससुर के नाती, हियाँ के धान नहीं काटे, ससुरारी के धान काटे जाते हैं। बाबू, मारा जिन, मेहरारू सामने बता देते, नहीं तो हमरो हाथ उठिए। उठाओ सर, उठाओ हाथ, उठाओ, उठाओ हाथ है। हैं? कहा थे जिन मारा ना? तू तो पता का दूरी रहू, नहीं हो रे, जब डंडा बता देता ही। अरे बाबू, ससुरारी के धनवा काट ली, तो इहू काट ले बाबू, बताओ। मतलब यहाँ के धान नाश होए, ससुरारी के धान तू जाता है काटे? उहू तो नाश होए। आदमी अपने घर के देखत, ससुरारी के देखत है। अब केहू ना है ना बाबू, अकेले हुआँ बूढ़ा परेशान होती है ना। हाँ, बूढ़ा परेशान होती है। हियाँ बुढ़ऊ देखता ना परेशान होता, बूढ़ा के ज्यादा तोकर ध्यान है। तो तुहिन जा कटाए आवा फिर। ससुर के मार दे, मार दे, मैं गिराए जब तोका बता देते कि भाई जाओ अपन धान काटे। बाबू, अब हारे है, जाए दे। ना मनबे तू, हाँ? ना मनबे, ना मनबे। हाँ, ते बुढ़ऊ होश में रहा, बताते ही। यही देखा हो, आजकल के दुल्हन बुढ़ऊ के टच करत यहाँ। तो का करे मारत है? एक ऐसन सहूर है बा। बाबू, ता का सहूर निक रहा हो के जब जवान रहे तो? मतलब घरे काम छोड़ के तू जाती है हुआँ, गाँव न तोरे देख के का कहिए हे हो, फलाने के दमदवा आए है ससुरारी में, हियाँ धान काटत है। तू बस काट के उबे, फिर इहू काट देबे। अच्छा, तोहार मुँह ज्यादा टिपिर टिपिर चलत है। लगा एक पिलास दाब देना, चिपिक जाए, बता देत है एकदम। धई दू, चल खेते में भाग। मन के होइ गया बाटी। छोड़ बे। बाबू। हाँ। कहा थी धनवा काटे बरे पहले साइत बिचरवाई ली का? उ का है? मान ले धान काटे काट दे, बारिश होए सब बेकार होई जे। अरे जवन हुआँ जात रहू काटे। तो हुआँ तो घाम निकरा है। अच्छा, साइत तोरे बियाह को हम बिचरवाए रहे, जवन बारिश भा कि पूछा जिन। अरे बाबू, ओकर गलती है, कराही में खाए रही, बदवा में बताई ही। बदवा में बताई। हम जात है चौराहा, और साइकिल केहू माँगा आवत देहा ना, हम बता देत ही। ठीक है, तो ओकर साइकिले प्यारी है। हाँ, बस तनी पैरवा आराम हो जाए ना, चढ़ब अभी हम साइकिलिया पे। ए काका, ए काका, रुका तो। का हुआ हो? काती चलता चाय पिए? चला। तो फिर आपस साइकिलिया का होगा थी ले उते? चला चल जा दोनों साथे। एक काम करा, साइकिलिया घरा खड़ी है, जा उठा लावा, बेटौना से मांग ला हमरे। चला ठीक है। चला भैया, साथ मिल जाए, ठीक है। कहो भैया, रुका। का बा हो? भैया, साइकिल दे देता यार अपन। अरे यार, तोहका 10 मिनट और पहले आवे के रहा। का भा? साइकिल तो यार बाबू लेके चला गए। यार, तोहरे बाबू हमसे मंगाए ना है यार। हमरे बाबू मंगाए हैं? और का? झूठ जिन बोले, बताए देते ही। कैसे हम विश्वास मान ली कि हमरे बाबू मंगाए हैं? अरे, फोन लगा दी, बतियाए ले। हाँ, लगावा। हेलो। हाँ, बोल। हाँ काका, देखा, ये साइकिल ना देता है। एक काम कर, फोनवा पकड़ रख दे। हेलो। कबे कहे साइकिलिया ना देता है तै? के है हो जौन तू हमरे बाबू के आवाज में बोलत है? अबे हमका ना चीन्हत, हम तोहार बाप हई। इज्जत से फोन रख दे, बताइ देत ही, आवे जिन करे। रख फोन। दस ससुर नाती बाप के नहीं पहचानत है। यार तोरे बबुए रहे ने। ये भाई जब मैं दो तीन हाथ मारब ना, जौन झूठ बोल के आवत है साइकिल ले। ठीक है, जिन दे। सब सारे हरामी हैं एकदम। का काका, ता कैसन बेटवा, हाँ? तोसी फोन पे बात करे तबो ना देन, और इतनी देरी तेल लगाए तबो ना देन साइकिल। कितना तेल लगाया? अरे काका, वो वाला तेल ना कहत ही हम। हाँ। साइकिलिया मांगत रहे ढेर देरी। असल में भैया का है, बेटौना को हम मना कर दे रहे कि वो आवाज साइकिल दे है ना, ना हिस ना दे। अच्छा। एक काम करा, हाँ। ये मोबाइल थाम, हम लेके आवत ही। हैं? कुबेरी आई तो? ए अब। करे पोकैया, ए पोकैया, बाहर निकल। का बाबू? ये ऐसे कुत्ता, ऐसे सारे। का बा? जब साइकिल मंगा रहे, कहे दे ना मिठाई बेटौना का। तू ही पठाए रहे है? नहीं, गौना वाले पठाए रहे, हम ही पठाए रहे हैं। तू ही तो कहे रहे बाबू, जो साइकिल मांगे हो देवा जिन करा। अरे फोनवा बतिया तो करत ही हम। अरे, तो हम जानते रहे दूसर के बता है, आवाज निकालत है। हाँ, हमारे आवाज निकालत है। अपने कहबा साइकिल जिन देवा करा, अब जब ना दे तू। अरे, जब फोन करके बात करावत है, तो ओका साइकिल दे चाहिए ना। एक काम करा, आपन साइकिल लेके जावा करा फिर। बहुत ज्यादा मन को गया बाटू। जब देखा तब मरते रहत है। ज्यादा चाचा ना हुरेर दे बैठे ना भाई। बाप है, इज्जत करते नहीं तो बताई फिर भाई। आ तू कैसन लरुआ है, दौड़ी चली आवा तू हियाँ, हाँ? पिए आए बाटू हियाँ का? ज्यादा जिन बोला बुढ़ऊ हो, जौन मारा थन के खातिर आई ही। देखा हो, मारा तो है चली आए बाटी, दुश्मन है हाँ। दुश्मन है तू, बुढ़ाई दा छठिया आई गया जौन तू। चली जाओ, बता देत ही। चलते हैं। मतलब है पीटे बैठते ही कहाँ चली? अरे धनवा के सैतिये करई। एक बात बताई, हम धान काटे न जाब, चाहे काटे चाहे ना। ठीक है, हम जात ही काटे। और तू चूल्हा सैत के धान धई देहा, चावल वावल चुर जात है, खाना बनाइ लेहा। मतलब तू हुकुम डोलाव दिए? हाँ, तो जब ना जाबा तो और का करब? कम से कम घरन काम करा तू। गोड़ो मीजे खोया एक बार। हमारे एक बात बताओ। ई का करता है तू? ये दरेती हम धार रखत ही। मतलब वो दरेती के दांता खियाए गया, नए दरेती ना ला ले, ओको धार धराता है तू। अरे तो पुराना से जुटत है, बनाए देता है, का दिक्कत ये है? धान काटे जाता है का? नहीं जात ही धनवा के सोहराव ऐसे। पूछब धनवा के नीक लागत है कि नहीं? मतलब सीधे सीधे जवाब ना दे सकता कोनो सवाल का है? अरे हम कहे मतलब धार रखत के था भी नहीं बाबा। अरे हमके धार रख के कह जान धै दा दरेतिया। अच्छा। चलबू ना का तू? हम थोड़ी ना वहीं जाब धान काटे, हमका खाना बनवे का है। चला ठीक है, हम जाते ही। का सो पतरका भौजी, कहाँ एकदम मटकत मटकत चली है दरेती लइके तू? का करे भैया, अकेले नहीं जाते धान काटे, एक जने कहे सुनबे ना करेन। अरे मारा दोना काढ़े, ओकर हम अच्छी तरह जानत ही, वो हमार सरमौरी, समौरी अटे। बस जान लगा थी, वो 8 बजे पैदा भा, जब हमका पैदा होए के रहा ना, हमरे दाएं घड़ियों से ले खत्म हो गया है। अच्छा। हाँ, बाकी यही समौरी नहीं सबके हो। और? और सब ठीक है। वैसे तू आज बहुत हैंडसम और अच्छा लागत है। अब तो तू और नीक लागे लागे। बस कर, अब रहाई दे, बहुत नीक लागत है त। चली कहा तो धनवा कटाई दी, काम ना है ना अपने पास। हाँ भैया, चला। यह भौजी, बस तोहका देखे के बाद मना कहत ना, कौनो गड़हा में कूद जाई हम। नहीं, गड़हा में जिन कूदा, चला खेते में बैठा धान काटे खातिर। चली? चला। चला। आवा। आवा देवर जी, काहे खड़ा होइ गया? आवा, लगा लगावा। ई का करते हा? ए भौजी, तुहिन कहत क्या आवा लगा लगावा? अरे खेतवा में कहते धनवा काटे के। हाँ, हाँ, भुलाइ गए रे। आवा। चला बैठा। भीतर ना के बैठे का, दूरी दूरी फैसला लइके कि बस ऐसे न? हाँ, मतलब अब ऐसे पहाटा लइके चलबा ना। पहाटा चले का है ना? हाँ। हाँ। हाँ, तो रेती ना लाए पहाटे बिना। पहाटे के ना आए ब्या। हाँ। तू काटत बताए। अरे भगवान, ई काव करते हा? तू इनका तिया काटा। धनवा काटा। हाँ, हाँ, बैठा, आवा। कटबा का लखत है? अरे भौजी, ये देखत है, इतना तुम मेकअप कइके, इतना लिपस्टिक लगाई के आया है, धनवा सारन बलिए खुदे लटकियो था ओठवाला तोरे। बक काटा। अरे भौजी, टेंशन ना ले तू, अब सब 1 घंटा में एका हम लपेट देब। अरे इतना बढ़िया लिपस्टिक तू लगाए के आए बाटू, अब सोचे त ई धान काटी कि आराम करी, कुछ समझी ना मिलता है। अरे अच्छा, चल, चल, ले सब की। अच्छा ठीक है, काटा पहले। भौजी। का भैया? पहले ना बस तू चोरे के समझाई ले। का भा? ई मतलब थोड़ी है समौरी है, हमरे मेहरारू को आपे मेहरारू समझी है। अरे भैया, का बतिया, कुछ बतउबे? ओए, हमरे मेहरारू साथे जाके धान काटत है। पागल है का? धान काटे गा हा, लेकिन तोहरे मेहरारू साथे ना, आपे धान काटे गा हा। मतलब हम आँखी से देखे वो झूठ हटे, हैं? चला दिखाई। चला। अच्छा भैया। हाँ भौजी, बोला। तू धनवा कटवावत है, तो मेहरारू तोका बिगड़ही ने? नाही, हमार मेहरारू कुछ न कहे, उ तो खुदे कहत है, कहत है जैसे कहत थी गाँव के जे रहे कहत थी ना, उनका हेल्प मदद कराए दे करा। अच्छा। हाँ। तू बहुत अच्छा इंसान है वैसे। का करी भौजी, अब जान ले, हेल्प करे के, हेल्प करे बहुत पुण्य मिलत, जान ले। आउच। का हो, यहाँ से पड़िए का, रुका, हम फूंक देते हैं। देखा? बस, बस, निकल गई। अब चितवा? हाँ, देखात है। देखात है। का भाई होता है आए? उठा पहले बताई तो कहाँ आया है तू? अरे बेचारी कही से धनवा कटाए दे, तू हमका कटाए देई। बेचारी, बेचारी के का है, यहाँ धान कटावे है, आपन नाही काटे के। नीक मेहरारू देखबे चला हुए। ई बतावा, तू दरेती लेके आया, हम कही अपने खेत में धान काटे जाता, तू इनके धान कटावे आया बाटे हियाँ। अरे हम तो जात रहे अपने के, लेकिन हमार दरेतिया घूम गए। अरे तो हम तुहू घुमाए देब, इहो जान लेहा। बतावा, इतना तेज बदरी होत है, आपे धान ना काटे के तू आए बाटे हियाँ इनके खेते में। हाँ, जना धान काट ले तो का होती, बदरी से घाम होइ गए। चलो घरे तो कम बताई, तोहार दिमाग ज्यादा खराब होइ गया है ना। चलो बताई दा तो कम। करे ही बताओ, तो धान काटे आए कि नैन मटक्का कराए आए? अपनो धान काटे अउबे ना, और उ बेचारा धान काटे आए है, दुनिया बात सुनावत है। पहले नंबर तो इतना मेकअप के धान काटे जिना ओकरा, धाने के अंदर चौरत दाँत चियर का है, इतना नीक मेहरारू आई है धान काटे। पागल हा का तू? इतना मेकअप हम यहाँ नाते कई कई थी ताकि गौनक लौंडे हमका देखें और आवे हमार धान कटावें। इतना मेकअप करे के बाद लौंडे हियाँ धान कटावे नहीं है, कौन दिन तोको लेके भाग जइहें, समझू? चला धान काटे के रहे दे तू, हम अब साथे कटाओ तबे अबू अब तू। चला ठीक है।